प्रधान हियाँ कहाँ आवत है? ड्राइवर, साइकिल हुआँ खड़ियाइ देव। Yes sir, yes sir. का प्रधान जी, कैसे इधरिया? 2 घंटा बाद अब्बे मीटिंग बा, तो सबका बुलाए लाओ, ठीक है? वहीं मीटिंग बा, सभी बुलाए लेके आओ वहीं। इनहू मीटिंग है, निपुअर है, पैसा वैसा एक खर्चा करे के न कहा, बस ही देन निपुअरे मीटिंग निपुअर है। अरे प्रधान जी, तू काहे परेशान होए लगा? फोन कर दे तो हम खुदे लेके पहुँच। चला तू, बस सब आओ, चला तू, परेशान ना हो, सब पहुँचत है बस 5 मिनट में। हाँ, ठीक है, वही मीटिंग में मिले थे, ठीक है, आओ। ड्राइवर, गाड़ी निकालो। ओके। ओ भैया मिठाई लाल, ओ भैया। हाँ भैया, बताओ। प्रधान बुलाए हैं, आज मीटिंग है। कौनो काम हम करबे नहीं करते, का करे चले? काहे ना करो, जुगाड़ है। अरे भैया, चला, चला। चला। अबे साले। भैया, दयाराम। का भैया? चला भैया, आज प्रधान बुलाए हैं, मीटिंग है। प्रधान यार कुछ करौते रहते नहीं, झूठे बुलाए रहथिन, मेहरारू ऐसन कान खाए रहथिन। का है, लड्डुइयो खोई है। लेकिन यार लड्डुइया खाए उतर जात है। लड्डुइया ना खाए, का ले लिया। चला मेहररुआ के पास ले, वो मेहररुआ खुश हो गई। हाँ, सभी आ गया ना? ठीक है, बैठो, बैठो, बैठो। बैगन। बैठो सभी। ई प्रधान जी, कुछ कुर्सी उर्सी, चटाई उटाई के व्यवस्था ना है ना? अरे यार, कुर्सी उर्सी के व्यवस्था ना है भाई, जल्दी जल्दी में होइगा, ऐसे बैठ ही जा यार। बे यार, तू फालतू बुला ला है प्रधान जी, कुछ बैठे उठे नहीं है ना? तो कुछ कहा था का? रुको, अब कुछ न कुछ जुगाड़ हुई यार। अरे यार, एक ठेउल ले लिया, बैठ जा, बैठ जा। बस देई था ना यार, व्यवस्था बा। बैठो, बैठो, कोई बैठो। You very चालाक, bro. बैठो यार। बहुत चालाक। ठीक है, ठीक। भारी मिस्टेक हो गया सर। तुझको लगाऊंगी मैं खींच के। तू ऐसे करे के चाहिए यार, गिरा दी, हाँ। अरे प्रधान जी, गोड़े में दर्द होत रहा, हम कहें बैठ जाए, थोड़ी आराम हो जाए। गोड़े में दर्द होत बा, हमें गिरा दिया भाई। एक काम कर, हमें शीशी लाओ, शीशी लाओ। रहा दिन जाए। दे दिया हमें शीशी। रहा दिन जाए, बैठा, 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 तब बैठा। तहार कई शीशी कटिए, कई दिया बे ना कर। अरे नहीं प्रधान जी, मजाक करते हैं, हम तो कहें थोड़ा आराम, बैठे थे। जा बैठा। देखिए। मीटिंग यही तय रखी गई बा कि केहू कोनो समस्या हुए तो बता सके, केहू कोनो समस्या हुए तो बताओ। हमार समस्या बा। पहले हमार समस्या बा। पहले हमार। पहले हमार समस्या बा भैया, वो हमरो समस्या बा। कहाँ रहे भैया? घरे रहे ना, और कहाँ रहे भैया? तो समस्या ना बता पाए। एक काम करा, पहले तू बताओ, झगड़ा वगड़ा ना करा, ठीक है? बताओ, कौन समस्या बा? पहली बात तो हमका दूसर प्रधान चाहिए। मैं यार बताऊँ ना, काम का प्रधान है, रोज चलने, रोज रोज देखा था गाँव कैसे बाबा। यार, ई ना हो पाए, ठीक है? तो पूछत का करे जब करे के ना रहा? अरे यार, बहुत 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 खराब था समस्या बा यार। दूसर प्रधान कैसे तुम्हें चाही? एक काम करा, तू संझा के 6 बजे वहीं भंभवा मिले, ठीक बा? ठेका पे। प्रधान जी, एक समस्या हमरो बाटे, 2 ठो रुपयन चाही। औरत का चक्कर बाबू। यार, 6000 रुपया कहाँ से आए? देसी में काम चलाए लियो। तो प्रधानिया के पैसा प्रधानी काव करा जात है, और चार चक्को खरीद ले लेगा आप। और देखत है यार, इतना गरीब, गाड़ी कहाँ देखत है, साइकिल से ड्राइवर लेके आवा, ड्राइवर साइकिल लेके आवा हमें बैठा के। वहू पंचर रही, हमें उनका लेके जाए बा, उनके राजा राम की दुकानी बनवावे। अच्छा। अरे संतोष पागल के बनवा ले, फ्री में बना, दुई पंचर है तो एक पंचर फ्री। एक पंचर हइये बा, दुई ठी कैसे बनवाए दी यार? प्रधान जी, लइटिया आवत जात बहुत, रुकत नाहीं। अरे यार, उ तो हम उका करवाए हैं ना कि लइटिया सब घरा आवत है कि ना, उका चेक करवाई थी, ठीक बा? क्योंकि कभो ना आवत है। अरे इनके यहाँ प्रधान जी आवत जात है तो सही है, लेकिन वही दिन आए रहे तोहार बाबू हमार बल्फे खोल ले गई। यार, उ हम सोचेन ना कि सबके खियाँ बल्फवा चेक कर दिए कि कहूँ फ्यूज तो ना है ना यार, तोरे सबके खियाँ लइटिया ना आवत, तो चेक करे के ताईं बाबू हमार लइके रहे यार। अच्छा। यार बल्ब पेल दिन, तू बता दो, चेक करता है यार, आज 3 दिन से चेक करता है। एक काम करा, तोहार तीन शीशी होइ गई, ठीक बा, एक शीशी और बढ़ा दे, ठीक बा, चला संझा के वहीं मिले भंभवा पे, ठीक? हाँ, वो सब तो ठीक बा, पर देखा रोडिया ओडिया इतना बढ़िया बनवाए हैं गउँवा मा, जनता है वो तो। प्रधान, जौन रोड बनवाए रहे हो ना, ओमे पूरे गाँव के पानी जाए के वही रोडी पे रुकत है और समझे में ना आवत कि रोड है कि ताल है। अरे यार, वो तो अंडर वाटर रोड बनवाए हैं हम ना, उस पे उमन स्पेस टेक्नोलॉजी के प्रयोग भवा बा, अंदरे अंदर रोडिया बा ना, और हम के धारा नहाए सकत। अच्छा। इतना बढ़िया बा, नहाए कहूँ जाए ना परे, यहाँ सब कुंभ नहाए जाते, कुंभो ना नहाए के बा, वही में नहाए ले आपन। प्रधान, हमार मन कहत है ना, उ जौन बाय ना रोडिया, वही में लगाए ले स्टीमर, दुई पैसा कमाई। तोहरे हिसाब से जवन रोड बनवाए दे हो, बढ़िया धंधा करे लायक बा। You very चालाक ब्रो। यार, तू कुछ ज्यादा ना बोले थे, फालतू ना बोले। तुम्हें कै शीशी चाहिए बताओ, तुम्हें एक पेटी दे दी। तू आए हमसे मिला बताई, ठीक? भंभवा चौराहा। भंभवा चौराहा पे आके मिला। ठीक है। चलो ठीक बा, मीटिंग समाप्त होत बा। और सब भैया एक ले लियो, आओ जल्दी जल्दी, सब भैया उठ के। यार, तुम्हें तो तभिने दिहे रहन ना। नहीं, हम लोगों ने गरीबी अरे यार, दीदी ठीक है, तू हुआँ मिले हमें संझावा के। संझावा के मिले तो यार, पेटी दवाई दिए। देखिए यार, हम मिली। हाँ, हाँ, तो मिली, वोटवा दिहा पर आए। पता है ना? वोट दिहा। आओ तू। ले आ। वोट दिहा, ठीक बा? ए, रुक, रुक, पकड़ मादरचोद, पकड़, भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े, रुक तेरी बहन। ले, प्रधान जी, उ लोग तो मार लेके भाग गया। कोनो बात नहीं, नहीं, तुम्हें दूसर दे दे, ठीक बा? वो पेटी हम लिया। बस। पेटी में एक काम करा, हिस्सा तू ले लिहा, और गाँव बांट दिहा, और वोट मिले के चाहे पक्का पूरा बा। वोट प्रधान जी। ठीक, ठीक, संझा के मिले फिर, हैं? एक पेटी चाहिए लग। ले लिहा यार तू, संझा के मिले। Hello guys. Hello guys. हमारे चैनल को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए और इंस्टाग्राम पे भी फॉलो कीजिए, रवि यादव 8090। और ऐसी वीडियो देखने के लिए हम लोगों को फॉलो कीजिए और बताइए वीडियो में कौन सा पार्ट अच्छा लगा। धन्यवाद।